ओकर बिटिया, ओसे तोहरे बहिन के थक सहुरबो तो नाई बाटे, न खाए के, न खियावे के, न सामान जात है हम पहुँचा। हाली हाली चीर लेई है, काहे से अपने बिट्टी के देवे है, जाए लगे तो पहुँचवा देवे है, नहीं तो वहाँ आए ना, और कानी के कहते देवे बदे के, हम चीर के ले सबसे भावे ना दी हाली से। अरे मोरी माई रे, ई का करे बैठी हऊ तू बूढ़ा हो? बैठी है, चीरे बदे है। का करबू चीर के? हम अपने बिटिया पठाऊ। बिटिया पठाऊ? हाँ। तोहार माथा खराब बा कइ रे, हमरे बहिनी के केहू बा ना कि जौन हो अचार सचार बनवइये, चार कोस के लम्बे रहत है, हम चार ठे मांग के लिया चीर फार के ओका देबे तो तू बैठ के बिटिया के देबी ना। अरे हमार बिटिया तो बड़े अब हमें तो काटे ना दे, हमार दा। तार बिटिया दूर बा, तोहरे बिटिया ठीक ले है। सास ससुर हैं, ननद हैं, जेठान हैं, बने के खाई खो। का हम तोरे बहिनी ठीका लिहे है? हम तोहे बनवे कहे का? त हम अपन काटत है। हम बनाइब, अपने बहिनी के देब अचार। कैसे देबू? कैसे ना देबै? कैसन कैसे देबै हो? हमरे बिटिया घरे दे दू, जौन के माँ बिटिया घरे में आधा हकदार है। कैसे? जा तू लिख पढ़ द खेतवा, जा। लिख देबै के रहो? ऐसे ही लिख देबू, चश्मा उतार लेब तोहार। अरे तू का उतार देबू? हाँ। हाँ। खाली बोलही नहीं आवत तोहरे। नहीं। अच्छा, ई बतावा, बिटिया बहुत जल्दी देखत पतोहियो बिन कबो सोचू, हाँ? पतोहिए के माँ बना बना रख दी है। तोहरे जांगर बाटे, हरदी कुटबू, धनिया कुटबू। अरे, बड़ी जंगरैती तो ही भाई बाटू। हाँ, तो बहिनी बिन जांगर बा, अपने बिन तोहरे बिन नाई जांगर बा। त अपने का ईटा पाथर खाबू का? कैसन ईटा पाथर खाब? तोहे शैतान देखात है, जानवर है। शैतान और जानवर तो है ये, आउ का मनई है। खात ही लागे तोहे खियाई देई ना, देखात त नाई बने। तू तो बने के दई देबू, 5 लीटर तेल नाई देबू, इतना तेल, मसाला, नमक कुल डाल के देबू। ना उनके खाइन के सहूर बा, ना धरइन के सहूर बाटे। पर साल दिहे रहू ना, हाही के मारा ले जाऊ, 10 किलो, 10 लीटर वाले डिब्बा में भर के दे दू अचार, हमार बिट्टी खइहैं। तोहर बिट्टी खाइन, कुल भुकड़ी लग गए, कुल फेंक दिहिन। उनके धरहु नाई सहूर बा, ना केथऊ सहूर बा, का करबू अचार के कुल? तू काहे परेशान है? तीन आज परेशान ही है कि अब पैसा लागत बा, फ्री के त आवत नाई बा। लागत नाई ना पैसा। हाँ, तोहार लागत बा? और के का लागत है? तोहार लागत बा? आदमी हमार बेचारा खटत खटत मर जात बा, दिन रात इतना पसीना चुआ जात बा। ना, पहले ना तोहार लेत, ना तोहरे आदमी के लेत है। हम अपन जब पिलसनिया पाए तो मत लेत है। वो तो खाली तोहरे ही, तोहरे बिटिया काम में अउते ही बाटे। कबो पतोहियो के बारे में सोचा कर। पतोहिया के था बारे में सोच। इन्हें हमहू तो तोहरे ही है इन्हें। हमार हक का घरी हमार हक है। बिटिया पतोह एक्के बराबर रहत हिन, एक्के अखिया देखबू तो। है, बेटउआ दे दे, बेटउआ कमा कमा दे बा, कुल थकिया थकिए धरत हउ। अब बेटउआ 2000 के नौकरी करत है, तू तो पावत हउ 10-10 हजार पेंशन। वो तो का काम है, वो घर में बैठा बा, मेहरारू रखा, हम का का करे? मेहरारू रखावे देबू तब त, जहाँ घरे मोलियानन पीछे भैया, आई हो देखा बाहर में आवा, कबो तो सुखी रहे दे तू हमें सबके। अच्छा, हम तो आज जर खोद देते हैं। हाँ, जर खोदा चाहे जिन खोदा है, जौन हम कहे आए, हम कहे, अब कैठ काटे हऊ? हम जौन काटे उतना हम लेके जाते, अपन काट लू, वाला अपन काट लू। हाँ, काट लेबे, लेकिन उहो अचार न जाए। काहे न, जो उतना हम मेहनत के काटे हई है। तोहार बिटिया हईन, हमहू तो उनकर भौजाई हई ने। अरे तो हो तो कबो बोलत हिन, जब कहा बिट्टी, "हाँ भौजी, का काम बा?" फोन लगाए बस। हाल चाल भा फोन रख देही। तो जब कबो तू पूछबे नाहीं कर, तू का तोहाँ पूछे ही है। अच्छा, तोहे पूछत ही ना? अपने भाई पूछत है, तो जब तू ओ देखावटी मुँह कहबू भाई, ये तोहे बिट्टी पूछत रही, ताकि भैया छोड़े ना। हमसे त हुआ हुआ जिन, हम झगड़ा करे नहीं आई है, हम कहत रहे कि जैसे बिट्टी के अपने बनाई देबू, वैसे हे चट्ठे अमवा इहो बा, इहो काटने बा, दुनो एक बनाई दे, हमरे बहिनियों के दे दू एक डब्बा। देखा भैया, तोरे बहिनी के जिम्मेदार हम नाई है। कैसे नाई हो? हो अम्मा हो, अब तहार चले ना, बुढ़ाई गयो, समझू, जवन हम कहबू चले। कैसे ना चले? कैसे चले? ई अमवा, ई जवन काटू है भेजबू नहीं से ना, हाँ, हमरे मालिक से ना। हाँ। तो मालिक ले जाए चुके न, तू भेज चुकू। और अब चला उतना काटे उजा बनवा, और अचार जाए के ना चाहे तो वहीं बताई देते। अगर अचार गए तो अब का होए आगे फिर समझे रहो। तो तोहरो ना जाए है। हमार तो जाबे करे। कैसे जाए? और तोहार ना जाए, ई हम कह के जाए। कैसे ना जाए? ना जाए। तोहरे बिटिया के अचार ना जाए, वो अपने सढ़ुआने अचार लेके जइही, और जवन उखाड़े के उखाड़ लू, अब इज्जत से समझावत अच्छा, है। चल, हाँ। कुल ले लेबै। अरे तू का ले लेबू, तोहरे बस के बा ले लेबू। जमाना इतना खराब होइ गई बा, कहे की बात नहीं है। बिटिया पतोह के भी सुने वाली नहीं है। का माई, केस गाले फांदे बैठी हो माई? का बताई बेटवा, आम काटत रहे हैं, तोहार दुल्हनिया कुल लेके भाग गई। कहा ये कि हम न देबै है। हम काटत रहे हैं कि अपने बिट्टी के दे देई है, अचार बनाई के वो लेके भाग गई, कहा हम अपने बहिनी के देबै है। तब का बताई है, अब हमें टेंशने बा न कि कुल हमार खर्चा लागत बाटे, या वो लेके भाग गई यहाँ से। तो दोनों ने बाँट बाँट दे होतू। अरे भैया जी, हम थोड़ के लियाए रहे खरीद के, तो अपने बिटिया से लइ आए रहे, तो वो अपने बहिनी काहे देइहैं? तब तू सब ऐसे कहो तो का होए माई? अब का होए? तू अपने बिटिया कहा, अपने बहिनी कहा है? अच्छा, ये बतावा। हाँ। बहन प्यार होती ना कि सढ़ुआइन होती है? बहनी क हक होता है कि सढ़ुआइन क हक होता है? हो तो बहनी क हक। हाँ, तब? तो लेके भाग गई हो। हाथ लेके भाग थबड़िया हो तुम्हें लगे तक। अरे अब का हम पाउब है, हम बुढ़ापा मनई, अब कहाँ ये भाई काल बिटिहनी है, तो का हम पाउब है? जब हम खूना शुरू करे तो बोलो जिन तो तू। खूने? का खूनबा भैया? जब लगा मारे ओका हम, तो तू बोलो जिन तब। समझा जात बेटवा, मार ना जात है। तू मरबा तब तो दिक्कत हो जाए है, जान जाए कि मैं झगड़ा लगा रही बूढ़ा। तू मारे गरिया जिन जा। ओका इतना लगाना रहे इसको, पैसा तू लगाऊ, खरीद तू लियाऊ, लेकिन अपने बहन देवी न के। जब दे तो हम बनाई के ना, ले जा, मेरे बहनिया दे, तो लेके जा, जे लेके जा अपने अच्छा, बोलो जिन। जाब तो हमारे लेके ना? हाँ, तो ही जाबे। तब बोलो जिन भाई, कुछ बोलबा जिन की हो। ओका बनवाई खूब। हाँ, खूब बकायदे बनाई ले, हम जब ले जाए लेगा, तब तुसी बताई दे, माई अब लेके जात ही हम। दे ये बहनी की यहाँ। बातें खत्म हो जाए। चला ठीक। सही रहे ना? हाँ, ठीक। और इसको उदास टेंशन तू जिन होवा। ठीक बा? अचार त बनैली है, इतना मेहनत लागे है। वैसे माँ दीदी त बनाई देबे, कुछ त कुछ देउ देत है, हमें का बिटिया का देत है। हेलो, अरे हाँ दीदी, कहत रहे ना, हाँ अचरवा बनाए है। अरे का कहत हो, अचरवा बनवे में बहुत झंझट होइ गवा, और तोहरे जीजा से आज हम भेज देत है अचरवा। अच्छा, नहीं, अब थोड़े से गुलम्मा बने रहे, दे देत है, और एक डिब्बा अचार बा, जानू। दे दू, लड़के खाई पी, फिर भेजब ना, बिचवा में क्यों जाई ओई लगी ही। हाँ, और का? चला ठीक बाटे, हमरे मालिक साहब आवत हन। हाँ, अरे अबई कतौ गा है ना, आवत है ना भाई, हम लइके पठवत है। कै बजे तहार टिकटवा हवै? अरे 8 बजे जाबू, तब से को आई जाई। ए, कहाँ फोन लगा बतिया था? आए तोहरे सढ़ुआइन लगे लगाई है। अच्छा हाँ, तो ले, दीदी। ले, ले, हाल चाल। हाँ, ले बतिया, बतिया बा का? नहीं, तू बतिया, हम ना बतिया भाई। अब दीदी कतौ से आवत हन, खामे से का बतिया ही, तो उसी राहत बतिया के। अब भाई भेजब, वहीं बतिया लो हो। हाँ। नहीं दीदी, हमरे लड़के बच्चन कुछ जिन दो हो, और जौन तोहरे और ना होई बतावा, और कुछ भेज दे। साड़ी ओड़ी कहा दुई चट्ठे भेज दे। अच्छा रहा दे, जाए दे, सही कहत है वो। ठीक बा दीदी। अच्छा दीदी, अब रखी, अब इन्हें बतिया लेबे, नहाए ओहाए नाई है, नहाई खाई जाई, बड़ा टाइम लागे ना। कह तू टेसन में भेज दे। अच्छा, कई जने हैं, चला जाए दे, हम इन्हें भेज देते जानू। अच्छा, रखा, रखा फोन। नमस्ते दीदी। अरे, अपने लड़कियों के कपड़ा मांग लिया हो तू। अरे, लड़कियों के कपड़ा नहीं कहत रहे ना, अचरवा हम बनाए हैं, जा तनी देहे आवत दीदी के हमरे आज। हम कतौ जाओ अब ना। कतौ न जाबा? हाँ। कैसन कतौ न जाबा? एक आध दिन पहले तुम्हें बतावे चाहे, हमें कुछ पता ही ना है, दीदी लेके फोन के बतावत हो। आज 4 दिन से कहा था कि दीदी हमारा अचारे बिन कहे बात कहा कि चला जाबे, चला जाबे। आज तोहरे कौन माछी पाती है, कहा था ना जाबे? ना जाबे। कैसे ना जाबे? जैसे चार सड़िया देता हूँ ना, उसे अपने चार लड़कियाँ कपड़ा मंगाई ले। एक आखर कह दी ना, चार ठे ना आठ ठे, जितना दिल बा ओकरे पास। मंगाई ले तो कम से कम हमें कमाई तो ना पड़ता ही। कैसन आज अपने माई वाली बात ही बोलत है हो? हाँ। कैसन अपने माई वाली बात, कैसन आज तुम गरमान है? जैसे तू जात हो ना, चली जा, हम ना जाबे। हमें लागत तो दाग दिहिन का तोहसी? का दाग दिहिन? कैसे तू ना जाबा? हम इधर कैसे ना जाबा? हम बिना बताए तू सामान पैक करत हऊ, और ओकरे बाद उन्हें फोन करत हऊ। बहनी ओरे जाबा? बहनी ओरे जाबा अपने अचरवा लेके? हम? हाँ। जाए को का तू भेजबू? हम भेजी या ना भेजी, जाबा कि ना जाबा, एका बतावा। देखा जाए। कैसन देखा जाए? तू सढ़ुआने जाबा आज? सढ़ुआने न जाबे। खूब जाबा। साढ़ू रिश्ता बहुत खराब होत है। साढ़ू सढ़ुआइन अचार लेके तू जाबा या तोहे जाए के बाटे, ई समझ ले, नहीं तो आज के बाद तू फिर समझ ले। हाँ ठीक है, हम समझ लेते हैं, हम जाबो बने। हम अचार पैक करब, जाबा तू, जाबा अचार लेके। का का बनाए है अच्छे? गुलम्मा बने ही, अचार बने ही। पहले हमें खिया चेक करावा, देखी कैसन बा। कैसन तोहे खियाई चेक कराई हो, तू अउबा बाद में न घरा खाई लेबा। जब कतौ जाए के तब किच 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 किच, इनके माथे में किरौना डोरे लगत है झरझराई। अरे काव काव भेजे तो हमहू देख ले। हाँ, देखावत है तो, है ला। ये झोलवा पकड़े रहा, लेके आवत है। हला, एक डिब्बा ई गुलम्मा हवै। हाँ। और अचरवा वही घर में धरे है। रुका, अचरवा लेके आवत है, बैठे रहा। गजब, गजब भैया। घरे खाए करते रहे बटे, बहनियौरे सब भेजत हईन। अच्छा, घबरा जिन, तोहार बेइज्जती बहुत बकायदे कइ देब, टेंशन मत लिहो। ये ला, इतना अचार बा, अब अपने माई देखाया जिन, जाना। हाँ? हाँ, अपने माई देखाया जिन। ओ कब्बे हमसे लड़त रहिन, कहत रहिन कि हम कहे तोहरे बिटिया के हियाँ ना जाए और हमरे बहिनी के जाए। ओ देखा पार्सल आखिर देखा, इतना अचार बने कि बिटिया के अपने दिहिन। कुल अचार ओकर बिटिया, ओसे तोहरे बहिन के थक सहुरबो तो नाई बाटे, न खाए के, न खियावे के, न सामान जात हई, हम पहुँचाई देबै। हाँ, हम जितना तू सहूर लगाए होबू ना, हाँ। तोहार बहिन तोहार खूब बखानबो करी। अच्छा, ठीक बाटे। अब ऐसे कैसे जात है? चलो नहाई खाई ले। नाही, पहले पहुँचाई नाही। अच्छा, गड़िया में तेल ओल बा? हाँ, बात चलो, ठीक बा, जा ना। जा, ठीक है। जा। दे के दीदी से हमरे कह दिया और हाल चाल पूछ लिया सब होइनी के। चलो, ठीक बा।